अरे कलुआ, एक्को ग्राहक दिखाई नाहीं पड़ेन अबै, कब से सब्जी लेहे खड़ी अही। बड़की अम्मा, जब कहबू ना, तो केहू जानत कि तू सब्जी बेचे आई हू? जब चिल्लाए चिल्लाए कहबू, तबे तो सब अइहें ले। तब काउ कही कलुआ, कैसे बेची? अरे बड़की अम्मा, हाँ, ऐसे जोर जोर चिल्ला। लइ लेव सब्जी, हरियर हरियर ताजा ताजा खेते के अबहीं के ताजा ताजा सब्जी लइ लेव, लइ लेव सब्जी। हाँ रे कलुआ, ई तो तै बहुत बढ़िया बताए। लइ लेव सब्जी भैया, लइ लेव सब्जी। आ जाओ बड़की अम्मा, इतना धीरे धीरे बोलत हो, हमहीं ना सुन पावत ही। तब कैसे बोली रे कलुआ? अरे बड़की अम्मा, थोड़ा गाय गाय ऐसे बोलबू ना, तबे तो अइहें ग्राहक सब। अच्छा ठीक बा कलुआ, बोलत ही। अब भैया बाबू लैला सब्जी, ताजा ताजा लैला सब्जी, हरियर हरियर लैला सब्जी। हे भैया बाबू आवा लैला हरा हरा सब्जी। हाँ बड़की अम्मा, ऐसे बोल जात है। अरे बड़की जिज्जी, कब से तू सब्जी बेचे लागू दादा? हाँ जिज्जी, कब से तू सब्जी के दुकान लगाए लागू और एकदम ताजा ताजा बढ़िया बढ़िया सब्जी रखे अहू? हे बहिनी, तू सभे जनबे करत हू अपने बड़े जने के, उनके कौनो काम धंधा में जीव ना लागत, तो हमहीं सब्जी के दुकान खोल के शुरुआत कर देने ही। तो उनहू वही में लाग रहत हैं दाएं बाएं। हाँ, तो काव करी बहिनी, रोजी रोटी के लिए कुछ करइन के पड़े, दुइ चार पैसे आवे घरे में। हाँ जिज्जी, बहुत अच्छा काम करू, रोजी रोटी के लिए तो कुछ न कुछ तो करइन के पड़े, तबे दुइ पैसा घरे आए। अच्छा ललका दखिनहा, बताओ तू सबे कौन सब्जी लेबू? तो तनी बोहनी बट्टा कराओ, तोहरे सबसे शुरू होइ जाए हमार बोहनी बट्टा। अरे जिज्जी, हम सब्जी उब्जी कभो लउबे ना करित अपने आप से, हमरे बुढ़ऊ जात हन बजारे, नहीं तो लइके आवत हन। हाँ, उ तो बतिया सही आटे, लेकिन कब तक बुढ़ऊ लइहें? तुहू अब ले शुरू करा सब्जी उब्जी। अरे ललका जिज्जी, का तू कम चालाक हू? आपन पैसा बचाए के रखे रहत हू, बुढ़ऊ पैसा खाए हू सब दिन, तो आज अपने पैसा थोड़ो लेबू। हे दखिनहा, तू कम बोला करा जानू, तू तो और हमरे पीछे पड़ी रहत हू। नाही जिज्जी, झगड़ा कौनो बात ना है। ये दखिनहा ऐसे बोली देती बीच बीच में कि बोले के पड़ जात है। बतावा। ए देखा ललका जिज्जी, तू ज्यादा जिन बोला करा जानू, हम तोका का वैसे कह दी नहीं जौन लड़त रहत हू हमेशा। हाँ, जौन बात सही है, सही आटे, उहे कहत ही, तू अपने पैसा कभो सब्जी ना खरीद, तू नहीं बुढ़ऊ सब दिन लाए हैं सब्जी। हे देखा दखिनहा, तू ज्यादा अब बोलत है, मने बुढ़ऊ हमार हैं कि तोहार? सब्जी लइहें ना हमरे घरे? हमका पता बा तू हमसे बहुत जलत हू। हम का करे जरबै? अरे ललका दखिनहा, तोहरे दुइ जनी ना जहाँ रहबू उहीं टुक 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 कइके लड़ै लागत हू। हम आए रहे हियाँ सब्जी बेचे, सोचे बोहनी बट्टा कराए दे जाबू तू सभे, न कुछ लेत हू न देत हू, हियाँ लड़ाई करत हियाँ खड़ी हो तमाशा दिखावत हियाँ सबका। अगर तोहरे सबका लेक होए बहिनी तो लेत जा, ना तो चली जात जा हियाँ से। हाँ, दिमाग खराब कर देत गई, हियाँ आए खड़ी होए होए लड़ाई करत हई। अरे बड़की जिज्जी, जहाँ ललका जिज्जी रहत ही ना, उहीं झगड़ा मचावत ही। हम आए रहे सब्जी आने तो हियाँ लड़ाई करे लागी। तो जिज्जी हमका सब्जी दई दे तौल के, हम लइके जाई। हाँ तो बतावा दखिनहा, कौन सब्जी तौल दे, का लेबू बतावा? तो बड़की जिज्जी उहे कोहड़वा दमवा बताई दे, उहे कोहड़वा लेबै हम। केतना लेबू बहिनी, केतना तौल देई? बड़की जिज्जी जनते यहाँ हमरे ढेर मनई यहाँ, 1 किलो 2 किलो हमरे होए ना, पूरा लेबै, पूरा दई दे। पूरा जिज्जी दई दे, पूरा केतने का है कोहड़वा? लइ ले बहिनी, लइ ले। वैसे तो हम 150 के सबका देई थी, लेकिन तोका खरीदी भाव दे देत ही, 100 रुपये के लइ जा। और ललका बहिनी, तुहू लइ ला कुछ, आज तुहू बोहनी हमार कराई द्या। काहे ना लेब जिज्जी, तू सब्जी बेचत हिया त हम भला न लेबै, हमहू दई द्या। भैया बहिनी हरे, बस वीडियो यहीं तक। अगर हमार वीडियो अच्छा लाग हो तो लाइक और सब्सक्राइब कर लें। और हाँ, वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।